बाप रे बाप, कितनी कमजोर हो चली जात, बतावा हमार बकरी। आय, बतावा, 20,000 के धन हमार नुकसान हो चला जाता। कि जवन जवन काल्ही काल्ही के लवंडा झट निपोरी सारे पैदा भए हैं न, इतना सारे उग्रवाद हैं कि का बताई, टांग तोड़ देहेन सारे। ई बुढ़िया के नाते खाली रुकी गया, नहीं तो मारी सारन के ना तो उन्हन टांग छटक जात। बतावा, हमार छेड़ कमजोर हो जाता, अगर एके कुछ भा ना तो हम डांड लेबै, चाहे कुछ भी होई। बतावा, तन्नी से चरी नाई पावत हो गए। जा, जा, चरा, जा, जा चरा तू तो। बाप रे बाप, बतावा, ऐसन मार देहेन सारे, आदमी कमजोर हो जात हो गए। बुढ़िया पता नाई कहाँ हो गए। वाह, बर्तन माजत है, कैसन बर्तन माजत हो ई? चली पूछी तो। जाए तो कुर्सी न ले। अरे राम रे। का हो बूढ़ा, इहे कुल करबू तू? तो का करी, इहे कुल ना करी। आई, ई ना बर्तन मजबू तू, पतोहिया का करता? पतोहिया तो हीरोइन लिया है। हाँ, हीरोइन तो हम ही लिया है, जैसे जना तो तू देखे गबई ना रहू, हीरोइन हम लिया है। हम गए रहे, हम नहिकार देहे रहे ना। कब नहिकारे रही रे? कई दिन नहिकारे रही ना, तो दोबारा जब लेके गए तो गऊ खूब, तब तो पतोहिया बढ़िया से तोहार मेकअप कई दिहेस, बढ़िया से झार बांध दिहेस, तो तू तो कहू, "हाँ, बढ़िया हो पतोहिया।" अब का भय? आय? हम नहिकार दे रहे, तू कहा उही से होए। अरे, तो पहले ही दाई नहकारे रही, 10 दाई कहे होती अगर कि हाँ, नाही होबे न करे, तो न होए। हम कहे, "तई चल, तहूँ देख ले," तो तहूँ जब देखे गई, तो तई कि तब वही नहकारे के चाहे ना, तो वही काहे ना नहकारे? हम पहले नहिकार दे, तब तू जब ना माना, फिर दोहरा गया, तो हम कहे, "अब ना करिहे," तो वह दूसर करे, उहू से खराब निकले। हाँ, तो वही के नाते ना, तब एकर मतलब आई हो गई, तब अब तू बर्तन मजबू? तब का करब, बनाइब ना, खाब ना, का करब, ओके लेके हम खाए भी ना मरब। का करत हऊ? मेकअप का कोई घर में सुती बैठी हुई और का करब? ये भगवान, ई पतोहू से त हम परेशान होइ गए है। जब से आई हो गए, एकदम परेशान कइके रख दे हो गई। खाना तई का करे बनावे लगी है? खाना बनाइब ना त खाब का? ओके बिना धरी जिन तई, समझी? आई हिन बतावत हन बुद्धि, वो आई हिन महारानी बन के खइहें सुत के और तू बनाई बनाई देबू, बर्तन मजबू, ये करबू। का करब? अब बनाइब ना, खाब ना, तो ऐसे खाए बिना हाँ, मरब। तो हम उहे कही देत हई, ओके बिना खाना रखे है कि नाहीं? खाना रखे अपना बदे, फिर दोपहरे खा। हाँ, तो ओके बिना बनाई जिन, हम देखत हई का करत हई वो ना। अब भाई बतावत हई वो ना खा। ए, ससुरो लइटियो कट के पता न का। चली तनी सूत लेई। यहाँ सही ना लगत हो। झलुआ में चली सूत लेई। अरे राम रे राम। करे हे रे हे? हाँ। ए, पेलैया सारे। उठ, उठ, निकल, निकल बाहर रे। अरे, अरे, अरे। सारा उ ई सूते टाइम है रे। तब हाँ? कैसा टाइम हो? का करत है तई? सुतत है और का करत है? सुतत है, काम धंधा कुछ ना होए। हमार काम है ये सुते खाली। हाँ, सुतबई करबा तू सारू। कहे रहे करत तई के जाए के का कह जात है? भाई चिल्लात रही सबेरे से, ओके फलावे बिना ले जाए, कहे रहे ले गए। अरे वो संझा के फलाई। अरे सारा उ गरम होए इतनी टाइम और शाम के तू फलावे बिना ले जाबे? आय? अरे इतनी टाइम ओकर भैंसवा गलन नहाए। ये भगवान, तो नहाबे करे दिन भर, आए ना उरे। आय? अरे जवन चरावे ले गल हौ, नहवाई, चराई, ओकरे बाद संझा घरे लेके आई। अच्छा छोड़ कुलू, तोर मेहरारू कहाँ? आय? मेहरारू तो घरवा में तो रही लोही। घरवा में रही लोही, ता महतारी सरऊ अब बर्तन माजत है और ओके लिया है महारानी बनाई बिना रे। आय? हे बाबू के कितना हम समझाए थे, लेकिन ओकरे समझे में ना आवत है। तो कैसे समझावत है तू, आय? कैसे सदिया बियाह तोही हमार कराए है। तो कराए है तो ओकर जिम्मेदारी हम लेहे है कि ओकर लगाम हमरे हाथे में हुए रे, आय? अब का करी, अब के मारी गरियाई? तो मरही गरियावे चाहे, जब ना सुने तो मरही गरियाही चाहे न रे, आय? अरे कितना खूबसूरत है, ओके मारब बाबू, ऐसे सोचा है पहले। हाँ, तो खूबसूरत लइके आई है तो दिन रात ओके चाटा न, आय? खूबसूरत लइके आई है तो। अच्छा, ये बता, शादी ब्याह तू कराए कि ना है? तो हमारे ऊपर काहे इल्जाम डालत है? बार बार सारे कहित है, हमारे ऊपर जिन ठेला कर कि शादी तू बाबू करा। सदिया तोही कराया है लड़किया, हम थोड़न कहे कि हमार शादी उही लड़की से करावा, उसे जिन करावा। तोहरे बस के तो रहबो नाई के रहा, बुजराव कहे कि तू कतौ कौनो लड़की भगाए के लिया होता है, तबो तो हम कहित हाँ, शादी ब्याह कराए, तबो इसे बतियइबो बेकार हुए। कहाँ रे सुती हूँ? हाँ? घर में सुती हो। आजो नहीं सब मिलत है, रुक। जा मिल ले। अरे, हे बाबू, कौन वाला मिले जात है? अरे, बाबू हमार कौनो ऊंच नीच काम न कइ दे। हे बाबू, लागत है देखे के पड़ी। हे भगवान, कवन पतोह हमहू सरवा देखे गे कि करे है, दिन भरे में कई दाई तोहारी ओठलाली लागत है, आय? जई दइया तोहार बेटवा चाटत है, तई दइया लगाइत है। हे, इहो कुल बोलब जरूरी है रे, आय? बताई ना, हैं? हमार माई बाऊ कहे रहेन कि तोहार बुढ़िया, तोहार बुढ़ऊ जवन पूछे, तवन बात साफ साफ बताओ। ई ना ते जवन पूछत है, हम बताइत है। अरे, तो इहो बताए रहन कि तोहार बुढ़ऊ जब कुछ पूछे, तो बताए दू, कई दाई लिपस्टिक तोहार बेटवा चाटे रहन, इहे कुल सहूर सिखाए रहन तोर माई बाऊ रे। हैं? जैसे पूछत है, वैसे ही हम बतावत है। ए भगवान, अब एके हम बुद्धिमान समझी कि एके नादान कि पागल, का बताई। अच्छा, ई बताओ, ते खनवा काहे ना बनाई? आज हमार मूड़ पिरात रहा, यही के नाते हम खाना नाहीं बनाए। तो जब दिन भर, रात भर मोबाइल में घुसी रहबू, तो मूड़ न पिराए, आँख न पिराए, तो और का होए? कहो। मोबाइल में कैसे घुसी जाब हम? ई तो इतनी छोट के मोबाइल बाटे। अरे, देखे के बात हम करत हई। तो ऐसे कहा ना कि दिन भर मोबाइल, ई ना हम दिन भर कहाँ मोबाइल देखी थे? तो अच्छा, ई बताओ, तोर बुढ़िया वा बर्तन माजता, खाना बनाए से, तै कुछ ना कह सकती? हम कहे ना कि हमार मूड़ पिरात रहा, अब ना करही तो के करे? जब हम ठीक रहब तो हम खुद ही कह लेबै। कब तू ठीक रहत हू, उहे हमें बताई दे। हाँ? जब तोहार बेटवा ठीक रहाई देई तब ने। ई सारे एकर मतलब कुल सारे ई पेलाइये कमी हो गई। आज नहीं चलत आई। अब तै चल, तै चल काम कर, चल हमेशा बहाना जिन बनाए रहा कर। हम बहाना वहाना नाय बनावत ही, जाना कि नाय, नाय बोलत ही, नाय बोलत ही, तो एकर मतलब का हो, तू कुछ भी बोलबा का? चल काम कर, चल, पागल नहीं ते। अच्छा, ई बताओ बुढ़ऊ, का? अबहीं हमरे याद आई है। का? कैसन हमार मौसी तोहे पूछत रही फोन कइके। सही में? हाँ। और तू कलिया बतियावतो रहा हमरे मौसी से ना? का बतियावत रहा इतने टाइम तक? उ ना, हाल चाल खाली लेत रहे। फोन आई रहा? हाँ, फोन आई रहा। तनी एक दाई लगा बच्ची, लगाई देती तो बतियाई ले तनका। लगाई दे। कहीं तू हमरे मौसी के पटाए तो ना है का? ना, तोरी मौसी के लिलगा ले जाए। हमरे मौसी के लिलगा, लेकिन कैसे लेके जाए? मतलब, उ एके हमार भाषा है, उ ना है, पटाई ना है, तई पगलाई है का? तनका लगाई के बतिवाई देती। लेकिन हमार, अच्छा ठीक बा, हम बतियवाई देब, लेकिन हम एको काम ना करब। आय? हम एको काम ना करब। तू काम ना करबू? नहीं। हाँ, ई का भरे, दम्मा उम्मा ना धइलेस का तोरे? नहीं बाबू, भाई, हम, अरे। हम ना गिराई। गलती हो गई। ए, ई गिरा से। तोहरे दिखाई ना, अरे, गलती। हमार मेकअप का सामान गिरा दिया, हमार मेकअप। तोहरे माई के बताइब हम कि तै आज हमें पहली बार थप्पड़ मारी है काम के नाते। अरे बुढ़ऊ, हम जानबूझ के नाय मारे, हमार सामान पूरा गिराए देहन एकरे। अच्छा, तो अपने मौसी फोन लगावा तू। हम? हाँ। लेकिन हम एको काम ना करब। हाँ, ई करे सार। के करी? तै। हम एको काम ना करब। ना करबा? तू करबू कि हम करब? हम करब। हाँ, तै न करबी पतोहिए, तू निक्की पतोह हमार हो। तै करबी सारे। कुछ गड़बड़ घोटाला लगत हो, लेकिन ठीक है ठाक दिखात हो। का ठीक ठाक दिखात रे तू? तू छोड़ा, हाला तू लेके जा। तू भाई कह के का आया है? का कह के आया है? कह के आया है, जात ही मिल के आवत है। हेलो। अरे सारे मिले के मतलब का मिले? पा लागी। हाँ, और ठीक बाटे। खाना वाना होइ गवा? हमरी बारी मत। हाँ, और सब हमार बुढ़ऊ ठीक है। ए, किससे बतियावत हो? मौसी हो, मौसी। तै जो काम कर। हाँ, माइक लगे जाई? हाँ, तू काम कर, बर्तन माज। हाँ, बर्तन माज, धो। बताई? काऊ? तू मौसी के चक्कर में इनके है? ठीक बा। अरे सर, वो लिलका चर, दो, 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 हाँ, खा, खा। आय? हाँ, क्या तब बतिया, जो, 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 हाँ, खा, खा। हमार बुढ़ऊ चिल्लात है नहीं बैठ के। इस तरह बुढ़ऊ बेइज्जती जिन करा ना, चिल्लात हम ना है, कह दे, हाँ, मतलब वैसे बतावा, हमरे बारे में तारीफ करत हमका। हाँ। हाँ, हाँ, हाँ। नाही, नाही मौसी, हमार बुढ़ऊ हमें कभऊ कुछ नाई बोलतेन। काम बनी। नाई, बुढ़ऊ ना बोलतीन कुछ। हमार बुढ़ऊ नीक है। हाँ, उ त नीक त बटबे करेन, कौनो कहै के ना हउए। जैसे दिल के साफ है, चेहरवा के भले नगद ना होए त का से। हाँ। हम जा मेकअप करवाए ले ना थोड़का। हाँ, मतलब थोड़का दा बतियाई ले। अच्छा, बतियाइबू? खाली ना हो? अच्छा, अच्छा, देई, अच्छा। हाँ, एक कर, एक कर, दा, दा बतियाई ले, दे। हला, ला, बतियाई ला। हेलो? हाँ, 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 ठीक है। हाँ, हाँ। ये तो ना हो बाबू, वहाँ कहाँ है? हमें तो झूठ बोला है। एक मिनट, बाद में बतियाई तोहसे ना, ला, अपने बिटिया से बतियाओ, बाद में बतिया। ला, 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 पकड़। का रे लिलगाय बाबू, लिलगाय वहाँ ना रहा, हमसे तो झूठ बोला है। अच्छा, ठीक बा, बाद में बतियाई हम ना। तू। ठीक बा। ज्यादा बोलबा तू, हाँ? ज्यादा तू बोलत है। अब हाँ जाके माई के हम बताई। जो तै, पहले उठ, घर। तू ये कुल करवावत हो बाबू साथे? काऊ? अपने मौसी से बात करवावत हो, सेटिंग पगला उगला इतना है का? हम, अच्छा ये बतावा, तू अपने मौसी से हमरे बाऊ से बात करवाई सकत है? अपने मौसी के? नहीं, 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 तो नहीं। हम काहे करवाई? हाँ, वही समझ गया। हाँ, सही कहा। लेकिन इसे अब भाई किसे बतियावत रहे? अरे सारे, उ खाली पूछत रही कि सबकर तबीयत खराब ना हो, उही के बारे में। हाँ। और तै जो वहाँ बोकड़ी जवन टूटी रही टांग, वहाँ आए के दुआरे ओके ले जो आराम से बांध। जो। बाबू, ई कुल काम हम्मे तू काहे देत है? तू ही करबा सरऊ, हमार पतोह इतना निक के हो गए, जो, जो तय कर, जो, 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 जो बांध। सारे काम धंधा एक करबई न करी है, न कमाए धमाए के आई हैं, बैठे ही हैं। हे बताओ, का? ई कहत रहे, हाँ। का का बतियाई न हमरे बारे में? कुछ ना, उहे कहत रही, तोहार बुढ़ऊ बहुत निक है, उहे हम कहे ना कि दिल के तो निक बटबे करेन, चेहरवा भले न होए त का से। तू, हम निक ना है? जैसे निक हया, लेकिन उतना ना हया। अब तू बुढ़ाई गवा हया ना, एकरे नाते। नाही, अरे जवान है एकदम, देखा यार, एकदम बहुत जवान है। तब जब कमवा कही थे, "हे बुढ़ऊ, ये कमवा कही थे," तब कहबा, "अब बुढ़ानी शरीर होई गई बाटे है, तो तू हमसे काम करवाइबू?" नाही, कहाँ काम? अब पेलैया कुल काम करे, तू आराम से रहो, खाली अब अपने मौसी कहिया बोलाइबू? हमार मौसी त कहत रही है कल ही आवे बदे के। हाँ? हाँ। हे, तब पतो काल बोलावा अपने मौसी ने, ओकरे बाद ना। लेकिन कैसे अइहीं? अगर वो अइहीं त मौसऊ हमार अइहीं। मौसा तू अपने बहकाए दे ना, तू कह दे ना, एक काम करा ना, तू कह दे हमरे लड़का होए वाला हो गए, मौसी के 2-3 दिन में, अब एक हफ्ता भी ना बोलाए ले। पगले उगले त ना है का बुढ़ऊ, तू गजबे गजब बात बोलत है। का भा? लड़का होए वाला हो, जब बाद में पता पही ना हो तब? तू कह दू तबीयत खराब रहा तनका से बस, और का, वैसे बहकाए दू, जैसे हम तोहे देखा, जैसे हम यहाँ सबके बहकाए दू, तू बहकाए दू थोड़ के। ठीक बा, हम बहकाए तो देब, लेकिन एक शर्त पे। का? हम काम वाम ना करब, तब तू कहबा त हम अपने मौसी से तोहार सेटिंगियो बना देब। हाँ। तू हाथ मिला। अरे पतोहिया तो एक नंबर है, कौनो बात ना हुए तो एकदम कौनो बात ना हुए। बस बाबू, तोहार देखाई गए, बकरी हम छोड़ के आई गए, बकरी चरे लगल, लेकिन तोहार देखाई गए यहाँ तू। तू सरऊ नहीं त यह कुल करा था दिन भर। बाबू हम ना कहती, तू करत है यहाँ, देखा हाथ पकड़े है अपने पतोहू के। हम ही दिन भर में 10 दाई ओठ ललिया खत्म करी थे, हाँ? कितना करत है? हाँ, बताओ, बतावा, के खत्म करत तो है? के कहे से? हम बताए हैं। बतावा तो पतोहिया। ई कुल बतावा वाली बात हो? तो काहे के ना बताई, जैसे पूछत हन तो बताई दे हम। हाँ। भगवान। सरऊ नहीं तो, ए, पतोह, ऐसे नहीं, एक सरक भगाई, भगाई दूँ, हम जात ही तू, लेकिन ना, मैं लागत है ना, मेहरारुओ पगलेट हो, बबुओ पगलेट है। तई सबसे ज्यादा तई सारे पागल है। पतोहू और बाबू ऐसे बात करत हैं? तो का भाव, कौन खराब वाली बात करी है रे? ओठलाली वाली बात चलत है। अब ई सार पगला है। ए पतोहू, हम तोसे बाद में मिलब ने। कहो, ई बतावा, तोहर दिमाग उमाग हौ कि नाय? आय? ए, ए, का भा? तोहर दिमाग उमाग हौ? हमरा दिमाग बहुत बाटे। तू बतावा, बाबू से ऐसे बात कर, तू ओठलाली चाटे वाली बात? ई ना, जब वो पूछत रहेन कि तू दिन भरे में कई दइया लिपस्टिक लगावत हू, त हमहू कह दे, जय दइया तोहार बेटवा चाटत हन, तय दइया हम लगाइत है। अरे यार, अच्छा ई बताओ हमें पहले तू। का? तू उहो कुल बतियत ना कह दू, जो हमने रतिया मिलित है। अरे हाँ यार, पूछबाई नाई करेन, लेकिन अब पूछही ना तो बताई देब। अरे भगवान, ऐसा मेहरारू से पाला पड़ा है। का पूछे पतोहू, का पूछे के? तू कुछ पूछा तब हम बताई। का पूछी? हैं? मौसी के बारे में नहीं। अच्छा, तोहसे पूछब हम बाद में ना। हाँ, हाँ। हाँ, बाबू, बाद में तू पूछब। चला बा, हम माइक लगे आवत ही, डिस्कस करत ही तोसे। का भा? तू यार, ई बताओ पहले, का? बाबू से कुल बात ना कही जात? काहे ना कही जात? जब पूछी तो बताइब ने। ना बताओ खाओ, ई कुल पर्सनल बात होत है। ई नाय त हमार माई बाऊ कहे रहन कि जे जवन पूछे, ओके एकदम साफ साफ बात बताओ। ई के नाते हमसे जे जवन पूछा था, हम एकदम क्लियर क्लियर साफ साफ बात बताई देइत है। सबके साफ साफ ना बताई जात। हमार माई बाऊ कहे हैं। अरे, तोहार माई बाऊ जौन कहे रहन, कहे रहन, अब हमार बात सुना। का? अब जौन हम कहती हूँ सुने कोई। हाँ। सबके पर्सनल वाली बात ना बतावे की। ठीक बा, पर्सनल बात ना बताई ना, लेकिन हमार माई बाऊ जौन कहे हैं कि जे जवन पूछे, ओके साफ साफ बात बताओ। त हमसे जे पूछे, ओके हम कुल साफ साफ बात बताई। का साफ साफ बात बताई? इहे ना बताइब कि जवन तू 1 लाख रुपयवा चोराई के हमें देहे है, ई न बताइब। जौन सिकड़ी बनवाए के देहे है, ऊ न बताइब। कहे है, जब तक चुक न जाए, तब तक हम कमाए न जाब। ई कुल ना बताए। बाकी तो बियाह शादी कई के आई है, तो हमार माई बाऊ कहे रहन कि जे जवन पूछे, ओके कुल बात बताओ। उ तो सभे जानत हन कि तू हमार आदमी, हम तोहार मेहरारू है। फिर वह वाली बात, जवन चीज बतावे लाए हो, ओके छुपावत हऊ, जवन छुपावे लाए हो, ओके बतावत हऊ। तो कहाँ बतावत है? छुपावे वाली बात कहाँ बतावत है? सिकड़ी वाली, पैसा वाली बात कहाँ हम बताए है? 1 लाख वाली, सिकड़ी वाली, कुल बतावे लाए बात है, कुल तो सब जानत है। तो तू ही तो कहे रहे कि जिन बताऊ केहू के, केहू के पता न चले के चाहे। बतावा, बतावा। हे भगवान। आ हमार माई बाऊ तो कहे रहन कि जे जवन पूछे ओके कुल बात साफ साफ बताऊ। तू देखा, हम खाली सुंदर हऊ, लेकिन दिमाग से पैदल हऊ। आ? पैदल? कैसन पैदल हो? हम पैदल कतौ ना डोलब, हमार माई बाऊ गाड़ी देहे हैं हमके। अरे सही में पैदल हो दिमाग से। हे, लेकिन एक ही बात बताई ने, जवन हमने खूब खेले रहे, जवन रतिया कई, उ हम अपने सहेली से बतावत रहे फोन कई के। अच्छा, ये बतावा, अपने सहेली के बताए हो ना? हाँ, खाली सहेली के बताए हैं। तब तो ठीक हुआ। अच्छा। बाकी केहू पूछबे नाई करे ना, उहे भर पूछे रही है, तो बताई दिहे है। ए भगवान, हमार बबुआ फंसा देहन लागत हो हमें। का भा? आए? अच्छा, हम बताई, हमार बात ध्यान से सुना। बोला। दिमाग से। हाँ, हैं? हाँ। हम सभे राती जवन भी करीत है, हाँ। चाहे ओठलाली वाली बात हो, चाहे राती वाली बात हो, हाँ। उ सब बात केहू के जिन बताऊ। लेकिन हमार माई बाऊ कहे हैं कि जे जवन पूछे ओके साफ साफ बात बताओ। अरे साफ साफ अब ना बतावे खो। काहे ना बतावे खो? इतना दिन से हमार मम्मी पापा छोट से लेके बड़ा तक हमके खियाएन जियाएन, आज तोहरे संगे बियाह कई देन, तो एकर मतलब का हो कि हम उनकर सबके बात न मानब? उनकर सब एक बात वो सब ई कह रहे हैं कि सुहाग रात के दिन जौन है वो बता दे दूसरे के। कुल कहे हैं, ई ना कहे रहन, कहे रहन कि जे जवन बात पूछे उ कुल बात बताऊ, एको जिन छुपाऊ। लेकिन अब से बात मनबू हमारे खे? का? अब से जैसे हमने राती के जवन भी कुछ करी, हाँ। और तू लिपस्टिक लगावत हऊ के, हाँ। हम खात ही, पियत ही, कुछ भी रहे बात, हाँ। केहू के ना कहे को। ठीक बा, हम और ना के बाकी कहब। देखा, पैसा कौड़ी, सोना चांदी, कुल बात तू कह सकत हू, है ना? ठीक बा, ना कहब, लेकिन हमार माई बाऊ कहे हैं जे जवन पूछे तवन बताऊ, तो हमसे जे जवन हम ना कहे जाब, हमसे जे पूछे हम बताई देब। हे भगवान, कैसे एके समझाई हम? हे भगवान। खुरपिया का सही का करथे रे? सरवा देखा, करे पतोहिया, तब ऐसी बैठा होई। हाँ। ई सरवा न एक पैसा कमाए, न धमाए के, न सार एक पैसा रखे है। यहाँ सार झूठे बैठ के नहीं बाबू, बैठे बैठे बताई। का बताई? बताई ने। हाँ। माई बाऊ वाली बात देखा बीच में आई जाता, एकरे नाते हम बताई देती, काहे कि हमार माई बाऊ कहे हैं कि जे जवन बात पूछे ओके ऊ बात बताऊ। हाँ। त तू चुप रहा, हमार माई बाऊ कहे हैं ना कि जवन जे बात पूछे ओके बताऊ। का, का, का? 1 लाख रुपया, एक सोने के सिकड़ी, ए हमें चोराए के देहे हैं, कहे हैं कि घरे वाले केहू के जिन बताओ, लेकिन आज जब एन तू कहत है कि 1 रुपया ना रखे हो, तो हमार माई बाऊ कहे हैं कि जवन बात पूछे ओके साफ साफ बात बताओ, एकरे नाते तुम्हें बतावत ही। कहो सरऊ, तू इहे कुल काम करत है? हाँ? ए बाबू। चोराए सारे पैसा रखे, तबे हम कहत है सार, इतना दिन से खर्चवा एकर कैसे चलता? कहाँ कहाँ से नया नया लिपस्टिक, नया नया कुल सामान आई जाता कहाँ से? आय? कहो। बाबू, वो देखा था, वो बैल बुद्धि हो। बैल बुद्धि तै जनाते सारे, तै चल काम कर। अरे, ई का करता पतोहू? उ देखत रहे हमरे मोछाइत कैसन लागे। देखा? आओ, तै पहले, हमारे पास पैसा वैसा ना हो। हाँ, तै बाहर आओ पहले। चल बाहर आओ, आओ बाहर आओ, पहले बतावत है सारे, आओ, आओ बतावत है तरीके। हाँ, काहे बाहरवा ले गए? हमसे नाय मतलब, हमसे बस इतना ही मतलब बा कि हमार माई बाऊ कहे हैं जे जवन बात पूछे ओके साफ साफ बात बताऊ।